का बाबू? हाँ, बताओ। तू हियाँ काम करता हो, वो सबे कहाँ गएन? का करी, काम न करी, यही देखते हक बूझ के छिड़के यहाँ सबको। एक कबो साफ हमहिन के बुढ़ाई दाएं, कहे नाली साली साफ करे क्या? और जो तो नहा धो, टिप टिप तेल साबुन तुसे रगड़ा, अब हाई हम एक। अब कहाँ गएन तोरे बेटौनू? कतौ ही घूमत हो ना, सोवत हो ये काजनी, हम तो जुटा है सवेरे सवेरे। खेत ओत बोआवे का है सब। खेत बोआ चाहे जा, देखा कहाँ ससुर घूमत है। अब आ रहे हैं का, हमहिन के तुसे खून चूसक लगे है, क्या उन्हें कुछ जोन है। अरे बाबू, जात ही देखी थी, करा फिर आपन हाँ, जा देखा, का बुढ़ाई जाए जो हम लाद के ले जा कोची। ठीक है, करा बाबू, आवत ही। कहो, तू खाना खात रहबा का? तो कौनो काम धंधा नाहीं ना? रुक जा, खा नहीं बोली। का बा? बाबू अकेले हुआ नाली साफ करता, तू का करत हा? खाइन के चाही तोका, बस बना बनान पाई जा, खाई के घूमा। घरे मेड़ बाने। अब तू खाना लेके अबू, पानी लेके अबू, कुछ और लेके अबू ना पाओ। एको मेड़ बांधा ना, ना, अबे खेते से लौट के आवत ही, ठीक है ना, झूठ जिन बोला करा। हुआँ हम लकहर रहे बैठे बैठे, तू अबू, हम भर के तोड़े मूड़े पे लादब, 10 लोग बा ले जाए, तू बनबू। आ तू का करता है? हुआँ लखत रहे, उबे ना, हमरा भूख लगा, हम घरे चला आए। हाँ, भूख लाग रही, घरे चला आए। खाना उना हेरते ही पौधा ना, गए, निकाल लो, जा, एक रोटी लेके आओ, जा। खाना उना में ना मिले, ठीक है ना? चल के खेते में काम करा। जब खाब ना, कैसे कमवा करबे? आ खाए तो ले, और कितना खाबे? अबे पेट ना भरा, जा रोटी लेके आ। कुछ ना मिले, चुप मारे खेतन चला काम करा। दिवाली बीत गए है, पूरा खेत जोतावे का, गेहूं बोवे का है, चना उना बोवे का है। कौनो चिंता बा ना तोका सबे का। एक काम करा, फरुआ तसला लेके चला। हाँ। और उनाऊ ले आए लो, चला हम आवत है, तबे बहाना तरा। साथे चला, ठीक है ना? पानी पिया, साथे चला। तू तो खाए पी घूमे नहीं कर देबे तो कहाँ जाबे, बतावा? तू तो खाए पी के तैयार ही है, जा हम आवत है। साथे चलबे तो साथे लिए के चलबे, नहीं घूमे नहीं कर देबे, कहाँ हेरे जा तो कहाँ? जा हम आवत है। ठीक है, खा लिया तो आ गया टाइम से। ठीक है, खा के आ गया। बोलावे के ना पड़े दोबारा। ठीक है, ठीक है। ये तू बैठे बैठे का करता है? तो कोनो काम धंधा नहीं ना? कुछ नहीं, के काम से फोन आया रहा, का बा? बाबू अकेले हुआँ नाली साफ करता है, एक जने हुआँ खाना बैठ के खाता है, तू का करता है यहाँ? हम काम करे जाते हैं। दिवाली बीत गया, खेत जोतावे का है, गेहूं बोवे का है, सब जने चल के मिल के करवाई ला काम, ठीक है ना? पैसा एको रुपया ना आया हमरे पास। का करता है ये बैठे बैठे? जा कमा। जाते बे, फोन आ रहा ना, कमो करान फोनवा। कमाए उमाए ना जाए का है, चला खेते में काम करो, ठीक है? चलो ठीक है, चलते हैं, लेकिन ज्यादा देर ना कर पाऊँ मैं। हाँ, चाहे ज्यादा देर करा, चाहे ना, तनी तनी चला करबे, कुछ तो करबे। उन्हों के लिए आला तब चले ना। क्या क्या? हाँ, कोई आवत, हाँ, खाना खाता, खा लिए तइहे। चला फिर। हाँ, तो चला, उठा ना। चला। चला। चला जल्दी, जल्दी। पाइप ले लिया। चलते। पानी देवारी का, हाँ? हाँ, ये खेतों में पानी देवा रखा है। चल, ठीक है, हम पाइप ले चलते खेते में, तू लइका मोटर चलाई के आवा, ठीक है? ठीक है, जाते चलाई के आई थी। जा, जा, चल गई बाबा। खेते में पहुँचा रहे आप? हाँ, आवा जल्दी। देवार देता है खेतवा? हाँ, भौजी, देवार थे। अच्छा। अबे अरे, का भर दिया, हम तो सोचत है। अरे, भराइन के बाद तनिक देवार दे, बाद में भर उठे। का जोतावे का है, गेहूं बोवे का है एमे। हम सोचत है, ये का ऐसे ना, लगा के पनिया ऐसे भर गया, तब तक हम जाइए अपन कमो करे आई। अब कौन कमवा? काम करे जाए क्या? जा फिर अपने भैया को ऐसे भेज दे हा। जा, उन्हें का अपन तुहन बोलाए रहा ना, तू रहबो उनका कहेन खाना खाए के आवत है, जा देखा का करता, तब तक के हम देखे रहे पनिया का तो खुल उल जाए तो दूसरे खेत में जाए लागे। हाँ, जाए के जाए, तो कौन फिर एक पानी आटे जाए, भरे जाए, का दिक्कत है। चला ठीक है, जा फिर तू अपन काम करे आवा। और का, हम जाते ही, बाकी उनका बुलाए ले, अपन करवा दी, मेड़ो बनवाए दो, उनसे ले जाए के, वो जो मेड़ो बहाता। ठीक है, जाते ही बुलाए ले आई थी। ना, उनका लाके अपन मेड़ो बनवाए दो, ठीक है, हाँ? ठीक है। हम चलते ही फिर। ठीक है? ए, उठबिया कि खाए के सोई गया तू? समझ में ना आया होता है, इतना देर से कह के गए ही। उठा पहले, उठा, उठा। अरे पगली, कच्ची निंदिया जगाए देता, दिमाग उमाग काम करत ही ना है। हम कहा था जब तो वो कहे कि खाना खाए के चला आया, खेते में काम करे का, का करे ना आया? अरे तनिक लग गई, सोई गए। सोई गया? का कौन लग रही? नींद तोरे बहुत लागत है। जानत ना, हम तसला और फरुआ लग गए रहे हुआँ खेत में सुबेरन से। हमहू देख के आवत, एको मेड़ बांधा ना, ना, ठीक है ना? बांधा ना है, महू जानत है, तोका इंतजार करत रहे, ठीक बा? तू अबू, हम तसला से फरुआ में भर के तोरे मुड़े पे लाद देब। अच्छा, तो का कही, तोका हम उठा उठा ले जाई फेंकी त? और का? हमहिन करी ते का? हमहिन बाटे घरा में। अरे तो हम भर के उठाब तोरे मुड़े पे तबे त ले जाब। अपने हुआँ नैहरे में ढोवत ढोवत छोट के होई गया, बतावत कि हमका नाटक। इतनी बड़ी हम रहबे भाई, ठीक है ना? का ना बताओ, तोरे माई बाप ओरे जब मुड़वा पे लाद के गोबर फेंकवाए हुए ले जाए, ले जाए खेतों में, तब हमके जानता ही, ठीक है? अब तू आसमान में छुअत रहा का? छिपकली ये जो ऐसे कंडी पाथत रही हो वो। हाँ, तो तू रह दे ना, चुप मारे खेत में चला काम करवावा। बतावा तई ना, अबे हमरे नींद लाग जाए, 1 घंटा बाद आओ। सोव्या ना, ठीक है ना, चला काम करो। बाबू अकेले हुआँ टक के मरत हाँ, हम दुइ जने हुआँ टक के मरे, तू खाए पी के सोवा, ये बस। कहा तई? हाँ? दीपावली रही, हाँ। तो हम पड़ाका खरीदे और छुरछुरिया खरीदे। तो? और का चाहिए तोका? साड़ी खरीदे रहे। हाँ, तो खरीदबे है ये, ठीक है ना? का चाहिए तोका? काहे गुस्सा नहीं है, बतावा? गुस्सा नहीं, चला खेत में काम करावा, गेहूं बोवे का, चना बोवे का, सब कुछ, आलू ओलू लगावे का, ठीक है? लग जाए, और बतावा? लग जाए, ऐसे कहे से लग जाए कि लगौब्या, ओका खेत में पानी लगाए है, ठीक है ना? चल के ओका देखा का तो बहाई ना पावे। लग जाए, ठीक है, हमका आराम कराई दे, रात भे जागा है, नौटंकी देखा करे। खाए के सोई गया, अबे कहा था आराम करे का है। रात में करे नौटंकी देखे आए, सुबेरे सुबेरे खेते में चला गए, और बाद खाना पानी ना, 2 मिनट खाए पे, और बाद तई आराम करे लागे, चरचराए लागो। अब खेतवा में का करे, अब कुछ करत ना ऐसे है। बोलत ये जैसे हम कबो कुछ करे ना है। हाँ, का करे, अब तो बताओ। लंबी लंबी नोट मांगबो, ये 4 दिन बाद छठ पूजा आवत है, कहबू बस हमका एका दिलाए दे, ओका दिलाए दे। अब कहा भाई, ये भूखी रुपया देब ना कि तो हमका आराम कराई दे। कैसे ना देबे तो? हाँ, का देबे 1 रुपया, ठीक है ना, 1 रुपया ना, 1000 रुपया हाँ, तो देबे। देबे, फिर हमारा बतिया मान, तबे देबे। हाँ, तो आराम कई तो लेहा, और कितना आराम करबे? चला, खेत में काम करवा ले, फिर आयत आराम करे, ठीक है? हम चला भाई, तई जूड़ हो जाते, कितना घाम आए भाई, हम आवत है। दूसरी टाइम हो गया बा, 4 बज के बाटे, अबे जूड़ लखत ना, का जानी कितना जूड़ होई। तो आवत है, तई आराम करी, ठीक है? अगर तो कौन सी दिक्कत हो, बताओ, पैसा वैसा चाहिए, बताओ। पैसा ना चाहिए हमका, खेत में चला काम करवावा। काम और बताई दो का? हाँ, बतावा। बहुत दिन हो गया है तोका शॉपिंग करे, बाजार उजार घुमाए, मॉल वॉल में चला तो घुमाए दी, जौन मन कहा ले लिया, उसी को कंपनी गार्डन घुमाए दी। हाँ, सही कहा था। मन नहीं कहा का, कहाँ खेते बानी कमवत हो भाई रे। हाँ, कमो होइए, चलते हमका घुमाए ले, तो साड़ी ओड़ी लेके हमका अच्छी अच्छी। गार्डन वार्डन में घूम ले, और जौन कहा तो चल खियाए हुआ दी। हाँ, सही कहा था, चला फिर। खेतो एकदम काम तो होबे करे, आज नहीं कल होए, और का। हाँ। कौन पिछड़ जाता है अबे? हाँ, सही कहा था। नवंबर लागत बाटे अबे, पूरा नवंबर बोवा जाए। हाँ, पूरा नवंबर बोवत जाए। चली? चला फिर, चली जाए। पैसा रखे, हाँ? पैसवा, पैसो हम रखे रहबे, हमका दे आ का? पैसो तू ले रहबे कि हम ले रहबे? अरे, जोन दे रहे। खर्चा होई ये सब। का करू खर्चा होई? लागत है तू अपने अम्मा किहाँ भेज दे तू चुप्पे चुप्पे। अम्मा उम्मा किहाँ ना भेज, अब जानता खर्चा लगबे करे हमका। हमका पता है, तू बोले रहो कि एक बार माई हमार सदिया कराए दे, ओकरे बाद धीरे धीरे कह के मजा कह दे, पूरा पैसा ऐसे ला, धीरे धीरे 10, 20, 50 कह के पूरा तू दहेजवा हमारे वही सब पठाई देबू। अरे ऐसे बात ना है, चल तू हमका पहले शॉपिंग करा के लेके आओ, ठीक है ना? हम एक एक पैसा के हिसाब लेब ता ठीक बा, अबे टाइम ना है। हाँ, चला, ठीक मगर है। लेब हम जरूर। चला।